अच्छा, ये बताओ फूफा, कैथा बिना आया है? कैथा बिना नहीं, बेले बरे आए हैं। अरे, अबकी बेलवो ना फरा है। तोहरे बोलक सहूर बाटे, जानता है पुरनिया मनई हन, इतना हाई फाई उनका दिमाग ना चलता है। एका ना पूछ सकता है, कैसे ना आया है फूफा? हाँ, कहता कैथे बरे आया है। हाँ, कैसे ना आया फूफा? हाँ, यस पूछा। हाँ, का भा, का बात यह है? जब बुआ तोहरे आए रही पर साल, हाँ। तो रखिया बांधी ही। हाँ। बाबू तोहरे भैंस हारे रहे हैं। भैंस हारे यहाँ? हाँ, उही बरे आए हैं। हम कहे अब चला जाई, ले आ ली, नहीं बेच बाँट देइहैं, उहो न मिले। अरे तो 10 रुपया के राखी बरे हम 50,000 का, 60,000 के भैंस थोड़ी न देबे। अब एका हम कुछ ना जानी, जौन हारे यहाँ ओका हमका मिले के चाहिए। एक बात बताई फूफा, बुरा जिन मान्या, ओइसे गलत बोलब ना कुछू। नहीं दुल्हन, गलत ना बोल तू। हाँ, लेकिन हमार बतिया ये सुना, जब तोरे सार रहे थे, हाँ। ठीक है, मान ले हमरे बुढ़ऊ, हाँ। जब मेरे बुढ़ऊ बूढ़ा रहे थे, हाँ। तो तोका भैंसिया हारे रहे थे, हाँ। तो जब बुढ़उआ ना आए ना, तो भैंसिया दे के। हाँ, सही बात ई अरे है। तू सब तो वहा। अरे हम सब अही तो हम सब तो भैंस मोरा जियाए ना, ना, जब बुढ़ऊ मर गए तो भैंस ओइस बिचाई गए सब। कौन यह है भैंस? कोरावत क्या है? का रोज आवत हाँ, देखे जात हाँ, जौन नहीं, देवे बुआ तो जानती नहीं। अरे चुप रहा भैया, देखा तो वैसे हम पतराई जात बाटी, हमका दूध सूध चाहिए ना। फूफा हो देखा, भैंस हमरे लगे एक कंठी है, और हमार भैंस यहाँ कोरावत। तो एक भैंस हमका चाहिए, हमका दो ठुन्ना चाहिए। अरे तो हम सब का करब? अरे भैंसिया ओका केहू आँख ना देखा सकत, ओका हम देई ना। नहीं भाई, तो हम लइके जाब भाई, हम आए हैं इतना, यही बरे हम इतना दिन रुका रहे। फूफा, हाँ। रास्ता ना चलवइया, तू भैंस लइके चला जाबे? हारे रहे हैं। हारे रहन का होइ गया? हारे रहन, जे हारे रहन, उ हइये नाहीं ने, करबे तू का? हियाँ जे लोन ले रहत हन, वो मर जात हन, उनका लोन माफ हो जात है। हाँ। तो कैसे तोका हार लेहन, तो हार और खतम होइ गया। तो कहो बेईमानी करबे? बेईमानी फूफा एमन आए करते, देखा हम रिश्तेदार, हम अब रिश्तेदारी में तो बेके मतलब ना हो, झगड़ा पहले ही बतावा इनका कि अपने सारे के संतोष कर सकत हन, भैंसी के नहीं। हाँ, अब सोच ले। सोचे वाली बात। अब वो तो चला गए दुनिया जैसी तहार रिश्ता रहन है। अब तू वह ऐसे लागत आए कि उनका दे के कहो आप सामान। जीजा, तो आज में मैटर है, तुझ पे देखा, अब हम ढेर समय होता है, हम जाते हैं। जा, एक तो कदर सुनो गुना ना, पड़ोसों की सब बात ना सुने चाहिए। अच्छा, चला फिर। चला, हाँ, चला तू। जा। हाँ, जा, ये घर के मैटर ला, घरेलू हम देख लेब, जा। हमका तोहरे बुआ पठाई, कहीं भैंस लइके आया, हम और कुछ ना जाने। ओनहो का मारे जोवा आए हत, का जानी कौन ई पर पंचायतिया करे हैं। बिटिया बहिनी की कौन धरम आटे कि लालच करे नैहरे का, लालच ना करे के चाही। नहीं, भैंस पहुँचाए दे है। देखा, भैंस न पहुँचाए देब, ना ई भैंस हम देब। हाँ, बच्चा करे, अगर पड़वा दे, तो का हम उठा के दे देब ओके बच्चा। हाँ, बच्चा चाहे जौन करे। पड़वा? हाँ, पड़वा दे दे भाई, पड़िए ना देब हम। परेशान जिन हुआ, तब की जौन पड़िए करे रही कि पड़वा करबे के। हाँ, चला, चाहे जौन करे के तू ले ले, ठीक है? तो का दे देब, हम हार लेते ही अब। अब अगले रक्षाबंधन में हारे रहे ना, अब हम सब हारत। हम हारत है, उन तो मान ल्या हारे मर गए। भाई हारे तो भाई है ही ना, उन तो मान ल्या भगवान के प्यारा होइ गए। हम सब जितबे हारत है, तोका मिले, तोका भैंस मिले, बच्चा दे हमारे भैंस, ओका एक ठे पहुँचाऊ, वो अगली राखी में बुआ अइहैं बान्हे तब। अच्छा कहत ही, फूफा आए हैं, जौन आटा बनाई दी, खड़ा उर्द दाल चावल रोटी। कान के बेकरवा करे क्या का? आया है ये तो। पुरानिया मने ये सब खाबे करी, ये सब बोलहात है। खाबे, नहीं, नहीं, हम खड़ा उर्द और भात ना खाबे। हाँ। बुआ तो कहत रही तोहरे फूफा बहुत पसंद करत है। हाँ, बहुत, बहुत पसंद करत हैं। मुँह ना सुने रहे हैं हम। और सही ना सुने खात है। ये सब तोको खवा दी ना। नहीं, नहीं, रहे दे, हमका जिन खियावा। अब जौने बरे पठाई रहे उनका हम का कहबे? कुल मिलाए के जौन अच्छा चीज तो कबो खाए ना बाटेन। कहा था एक दिन सब्जी लग जाई, 15 दिन खाई थी। अरे वह उ का लहसुआ सुरुआरी का हुआ बटोर बटोर एक बोझ घर एक सही है, जैसे मने सुबह धरा राम कहीं सब्जी बनाओ, कहीं सब्जी बनाओ। रहा वह एकदम फूफा, ई चिरकुटाई छोड़ दे, मर जाबे, जानता है, न कफन में जेब होत, न कबर में अलमारी। धरबे कहाँ रुपये, हमरे ना समझ में आवता है। धरबे कहाँ? हाँ। इतना ना सेठ जात होई त आज ना, ई बुसैठ देखत हा। हाँ, तू देखत ही, हम बतौबे का, का तू ई बुसैठ जब 3 साल के रहे तब के आई। सोच ले। हमरे बाबू इतना बड़ा सियाए देहन कि बेटवा जानत हुआ। सारी जिंदगी पहिरा। हाँ। तो कहीं सइजिया बाढ़त रही का फुफक सथवा सथवा। कई पीढ़िए उही सियाए रहे। अच्छा, ई बात। हाँ। इनकर पीढ़िए उही में चली आवत बा मिर्चुकही में। हाँ, नाथ नाथ सी। हाँ। वही तो हम सोचे यार, फुफा पहले मोट है ना, एकदम ऐसे वो चला जात बा। 3-3 बज जात दतुइन करत इनका। हाँ। तो मोटइये। अरे खाए जानबे ना करते। बनवा चलावत हाँ, जमीन लिखावत हाँ, बगिया लिखावत हाँ, घर दुआर देख ले तो पानी पिए के न मन कहा है। अच्छा कहा। पैसो देहे बड़कई है, वो पैसो दे रहे। छोड़ा, जाई फिर जौन आटे चाय ओय बनाई दी। नहीं, रहा जाए, चाय ओय ना पिए। देखा, प्रेम से फूफा रहा, तोका हम कहे भैंस देब, अब हम देब ना। देखा, देखा, ज्यादा लालच करे बुरी बलाय होत, लालच ना करे के चाही। तू सबे, तोहार खानदान में बहुत लालची है, हमका ये खराब लागत है। हम कहे भैया, पाँच ठोर घरा बाटी, एक ठोर मिली है, वो ले जाए बांध के। ससुरारी के दहेज समझ के ना। परी रहे आप। हाँ, हमरे यहाँ एको न रहिया, तोरे छह छह ठो रहे। और वो तोरे तबीयत मान ले गड़बड़ रही कुछ, मान ले ना रहती तो बेच बाच उनके दवाई सवाई कराए दी। हाँ, मतलब उनके तेरही की तैयारी करते तू। हाँ। हाँ, ना। ना रहती तो हाँ, ना रहती दवाई करा लेते हैं। आ के का दवाइया कराते हो ना अभी रहती तो। पैसवा कहाँ से आवत उनके तेरहिया से रहिया के? हाँ। आ जौन पैसवा इतने गाड़ के रखे हैं, का करबे ओका? ओका धरे है। और का करबे ओका? ओका ले जाइए सब। कहाँ ले जी? इनके तेरही में लागे सब ना। अच्छा। हाँ, इनके तेरही में लागे। चला ठीक है, इनका भैंस हारा बाटे, इनका अबकी माँ भैंस बच्चा करे, तो इनका हम चाहे पड़िया होए, चाहे पड़वा देब जरूर फूफा। हमारे बुढ़ऊ माने रहे ना, तोका देब तो देब, एका हम कहत हई, माँ लेकिन ये भैंस ना देबी, मोर्रक भैंस ही हम देब ना भाई। एका ना देब भाई, बच्चा कहत हई ना, जौन बच्चा करे, 3 महीना क होइ जाए ना, तब कह देब हाँक लई जाए। बस। हाँक लई जाए। पड़वा दे दी तो का हम करब का? अरे भगवान जौन दइहे उहे तो देब तोहका हम। कहते पड़वा दे देब, लइया भट्ठा पे लगाए दे, ईंटा ढोया सारे कहाँ? अब हमरे सब भरोसे ना, भगवान भरोसे छोड़ दे, जौन आए उहे तोका मिले। बस। हाँ, तो रहबे हैया ना फूफा, हम जाई फिर, हमका बहुत काम बा। अरे रहिए काहे ना, रहा प्रेम से रहा। नहीं, जाए दे। देखा था, कहे जो ना खाना बनाई दी, वो कहे ना खाब, कहे चाय बनाई दी, कहे वो ना पीबे। ये जानता है, उहे जौन लहसुआ सुरुवारी खाए हैं, जाए भैया खाए, हम बनाए ना पाऊ, मरे घास और पात के खात हैं। अरे, इसे इन्हें सब ताकत ये है। अरे। अच्छा फूफा, हम जा रही थी। अच्छा, चला, हाँ, चला तू, चला, तो चला तू। ये कहा थे फूफा, हाँ। 2 किलो बजड़ी धरे ही, बजड़ी भात बतुक सब पैसा डलवा दी का यार, पुरान है, खाते नहीं दबाई के। एक काम करते हैं। हाँ। बजड़िया गठिया देते हैं और पलकिया जो मान लिया बोए हम उचार के झोलवा में डाल देते, हम ले जाए घर जा तो तोरे बुआ बनाई है खा। मतलब तू काहे मतलब आई गया ना, ना करे, सीधा मांगत हा तू। अरे भैया, अरे के ससुरारी मतलब आके याद होकर देते लेते ना है, गठरी बांध के देते लेके जा। चुप मारे चला घरे उलारा बैठा, अब जौन बने तौन खाया। आई हम तोका गठरी न बांधब, समझा कि नाय? ये आया, जैसे लागत है परजा बन के आया। अब देखा। और का सही कहा था भैया। सुनील, चला खटिया उठिया बिछावा, आराम करा। हाँ, चला। इतने दिन पे आऊ हाँ तो। अच्छा, चला फिर अब सवेरे जाब। हाँ, सवेरे जाया। लगे फोनवा कइ दिहा, सवेरे आई है। हाँ, बता दे। हाँ। चला।